हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बनावत ही मखाना मूंगफली के चाट। बहुत ही टेस्टी बनत है, बहुत आसान रहत है, बहुत हेल्दी भी रहत है। जब घर में कुछ ना रहा है, मखाना मूंगफली रहा, केहू आइ जाए तो आप ओका यही तरह एक बढ़िया सा डिश तैयार करके खिलाए सकत ही। चला देखा जाए कैसे हमका बनावे का है। चाट बनाउब बहुत आसान है और बहुत ही टेस्टी लागत है। सबसे पहले हम मखाना, कॉर्नफ्लेक्स और मूंगफली तीनों का बराबर भाग में ले ले ही, देख सकत ही आप, एकदम इक्वल क्वांटिटी में है सब। अब हम जौन मूंगफली ले ही ओका तल लेबे। मूंगफली के तले के लिए हम गैस पे कढ़ाई रख देही, कढ़ाई गरम होइ गई रही तो हम डाल देही और भूनत ही धीमी आंच पे। तेज आंच में भूनब तो मूंगफली हमार भुनाए ना अच्छे से और जरे लागे। जब तनिक मूंगफली भुन जाए तो ओमा 1 चम्मच घी डलबे हम। घी डाले से जौन है बढ़िया सा ओकर टेस्ट होइ जाए मूंगफली के। मूंगफली घी डाले के बाद अच्छी तरह भुनत रहा। तब मूंगफली अच्छी तरह भुन जाए, फिर एमा कॉर्नफ्लेक्स और हम मखाना डालबे। काहे कि मूंगफली छोट होत है, अगर हम साथे डाल देबे तो फिर ई साथ अच्छे से भुनाए ना मूंगफली, इसलिए पहले मूंगफली भून ले ही, फिर ओकरे बाद हम मखाना और कॉर्नफ्लेक्स भूनबे। अब सब चीज़ी का धीरे धीरे धीमी आंच पे भुने का है, लगभग 2-3 मिनट तक भुन ले। ऐसे मूंगफली मखाना बहुत एकदम कुरकुरा होइ जाए और चाट बनावे में आसान रहे। ई तीनों चीज़ आप भून के एक डब्बा में भर के रख सकत ही। जब भी आपका चाट खाए के मन हो तो आप एक निकालें और सब चीज़ डाल के और चाट बनाए लें। यही तरह नमकीनो बनाए सकत ही, लेकिन अबहिन तो हम चाट बनावत ही, ओका आप दिखावत ही। चाट बनावे के लिए हम कुछ मसाला लेही, 1 चम्मच धनिया, नमक, काली मिर्च पाउडर, लाल मिर्ची पाउडर और चाट मसाला। धनिया पुदीना की चटनी लेही और इमली की चटनी लेही मीठी वाली। अब हम कुछ लेही सब्जी, जौन में लेही टमाटर एक ठी, खीरा लेही और लेही प्याज और हरी मिर्ची लेही। सारी चीज़ें छोटे टुकड़ा में काट लेही। इधर हमार मखाना वो सब बन गा है और हम इन पर डाल देहे मसाला जौन हम दिखाए हैं आपका। गैस का बंद कर देहे ही। थोड़ा ठंडा होए के बाद हम एमा जौन सब्जी काट के रखी है ओकर डाल देब। सब चीज़ ऐसे डाले के बाद मिलाए देबे। ऊपर से जौन हम चटनी रखे हैं दो ठी, ओका डाल देबे, अच्छी तरह मिलाए दे। चटनी से तो बहुत बढ़िया टेस्ट आवत है, चटनी जरूर डलिहैं। चटनी डाले के बाद अच्छी तरह मिलाए देइहैं। बस चाट हमार रेडी है। अगर हमार रेसिपी आपका अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेइहैं, जैसे हम और वीडियो जब डाली तो आपके पास पहले पहुँच जाए, इसलिए बेल आइकन का दबाए देइहैं और शेयरो कर देइहैं। यही तरह हमार मखाना और मूंगफली और कॉर्नफ्लेक्स का चाट रेडी है। ऊपर से जब सर्व करे लगिहैं तो नींबू डाल देइहैं। ई चाट के जब आप तुरंत खाए लागे तबे बनाइहैं, नहीं तो बेस तैयार के रखे रहिहैं और अगर सब चीज़ पहले डाल दिहैं तो थोड़ा सा नरम पड़ जाए। ए लिए कुरकुरा कुरकुरा खाए के लिए जब भी आपका तुरंत खाए के हो तो एका बनावें और खाएं। हेल्दी हेल्दी टेस्टी टेस्टी चाट रेडी है। वीडियो देख लिए कि बहुत बहुत धन्यवाद।